वाह भैया, आज के चाय तो बहुत गजब केर बना है। हमें इतना भरोसा नहीं रहा कि इतना बढ़िया चाय बन जाई हमसे। बहुत गजब के चाय बना है, स्वाद बड़ा नीक लाग हमें आज के। अरे बनवारी भैया, का हाल है? राम राम। राम राम काका, राम राम। सब बढ़िया है, आपके दया है, आशीर्वाद है। आओ बैठो, चाय पी लो। वाह भैया बनवारी वाह, चाय के साथे नमकीनो धरे हो। अरे तब तो मजा आइ जाई। चाय पिए के बहुत मन रहा सुबेरे से, लेकिन कहूँ चाय मिला नहीं आज। चलो ठीक है, लाओ पी ली भैया। वैसे भैया आपसे का बताई, चाय तो दुल्हनिया बहुत बढ़िया बनाए रही। अब इनसे के बतावे भैया बहिनी कि दुल्हनिया उठे बैठे के तरसत ही, चाय वाय का बनाए पाई हो। ई है कि मीठा थोड़ा ज्यादा रहा। खैर छोड़ो, मुँह में तमाखू लिहे रहेन, मिक्स कइके काम चलाए लिहन। वाह भाई, ये तो न्यूटन के बाप निकरे। तो बतावा जाए, का सेवा करी आपके? सेवा तो भैया घरे होइ जात है, लेकिन खाना पानी की व्यवस्था होए तो बताओ। ऐसा है, खाना के तो कोनो जुगाड़ नाई है। अगर पानी से काम चले तो कहो एक लोटा भर के लाई और पी लेओ। अब अगर वत्ते में यहाँ कम पड़े तो कहो बाल्टिए भर लाई, चाहे पियो चाहे नहाओ। भैया कौनो बात नाई है, अगर आपके पास समय के अभाव होए तो हम रुक जाइत है, हमरे पास टाइम है। काहे से कि भूख लाग रहा, अब आलू के पराठा खाए के बहुत जोर से मन करत रहा। मन तो हमरो करत है देश विदेश, अमेरिका, लंदन, पेरिस, सब जगह घूमे के, लेकिन उ कहूँ पूर होई इतना जल्दी? अब इनसे ससुरऊ से के बतवाए? ऐसा है कि हमरे सबके यहाँ एक रीत रिवाज है, उ बरसों से चला आवा है, हमरे बाप दादा के जमाने से, कि कौनो मेहमान हमरे सबके दुआरे पे से भूखा नाहीं जाए सकत है। बहुत बढ़िया रीत रिवाज है भैया तोहरे हियाँ के, बहुत बढ़िया बेहतरीन आदमी हो तू। तोहरे घस आदमी ये दुनिया में यहाँ जल्दी मिल नाहीं सकत है ये जमाने में यहाँ। यही रीत रिवाज के चक्कर में यहाँ तो हम भिखार होइ गएन। ऐसा है भैया, रिस रहा चाहे खुश, सच्चाई अब हम तुहसे बताए दीत है। हम अबहीं तक ढोवत रहेन गोहूँ, और अब हम चल के खाना न बनाए पाइब, समझो बात? ऐसे अगले साल गर्मी में यहाँ एक जने रिश्तेदार आए गए दोपहरिया में यहाँ, चले हर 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 पछियाओ, अब का करी? चाय वाय तो कोनो मेर बनाए ले गेन, और जैसे भूजा भूजे लागेन, एक चिनगारी निकरा वही में से और पकड़ लिहिस छपरा लप से। और भवा चिल्लाहट पूरे गांव भरे में यहाँ, "आग लाग गए, आग लाग गए।" अरे कुछ पता है तुहका, हम अपन घरो खेत बेचे न पूर कइ पाए उनके नुकसान। गौवा वालेन के आधा गौवा बिल्कुल जर वराई गा रहा, अबहीं हमरे निगाहे में यहाँ नाचत है वही मेर। एक तो कहो रिश्तेदार हमरे बहुत बढ़िया मनई, झूठ बोले में एकदम उस्ताद। वनही कहिन कि यह दे यही चिनगरिया निकरा है चट्ट से, अब अगिया लाग है पट्ट से। हमरे समनवे कहूँ जो गौवा वाले जान पैती तो बेइज्जती अलग से होत हमार, कहती खाना पानी चाय भूजा सब नहीं बनावत है। और जो कहूँ जान लेती सभे तो रस्ता चलत में यहाँ हमें चढ़ौती सभे, और ऊपर से डाँड़ भरे के परत, घर खेत सब बिकाए जात वही में यहाँ हमार। भैया बाबू बहिनी लोग, हमार हाथ जोड़ के आप लोगन से निवेदन है कि जेहके जेहके छपरा वाला घर है, ते दोपहरिया में यहाँ चूल्हा तो जलायो ना बिल्कुल भूले से भी। भैया भूजा के नाव लिहो तो याद आएगा, हमें भूजा बहुत पसंद है, बहुत नीक लागत है। भूज देव बनवारी भैया, थोड़े हियो चबाई ली और थोड़े लिहो जाई हम। देखो भाई, अगले साल वाली घटना अबहूँ हमरे दिमाग में यहाँ गूंजत है, जैसे अबहीं हमरे निगाहे के सामने आग जलत है एकदम से, यहका जान लो। हमार हिम्मत नाई है भैया, यह के लिए माफ करो। लेकिन तोहरे हियाँ एक बहुत बढ़िया सिस्टम है कि मर्दे खाना बनावे, घर के काम करें और मेहररुए बहिरे के काम करें सब। अरे कुछू करती तब तो नीके रहा, ना घरहिन के करत ही ना बहिरन के करत ही। अब केहसे बताई हम अपने जीव के हाल? खाली एक काम ढंग से करत ही समय से पहिले। ऊ का बनवारी भैया, खाना तैयार ना होई, ओके पहिलवे जौन है थरिया लेके बैठ जइहें, कहिहें, "लाओ जल्दी परसो, हमरे बड़ी जोर के भूख लाग है।" अध कच्चे खाए जात ही आधा खनवा। तो यहसे तो तोहार बहुत फायदा होत होई। कैसे फायदा? पहिला फायदा तो ई है कि अध कच्चे खाना कम खाए जात होई, अनाज के बचत होत है। और दूसरा फायदा ई है कि तोहरे हियाँ कम पकावे के परत होई, यहसे गैस के बचत होत होई, तोहरे हियाँ गैस ज्यादा दिन तक चलत होई। बहुत बड़े बोका आदमी हो यार तुम। गैस कहाँ है हमरे? पिछले साल आग लाग दोपहरिया में यहाँ तब नाई जान्यो, गैस होत तो काहे अगिए लागत। काहे, तोहरे हियाँ फ्री वाला गैस नाहीं मिला है? हमरे हियाँ तो दुइ दुइ ठो, तीन तीन ठो पाए हैं मनई। मिला रहा, हमरे तुसे झूठ नाहीं बोले क है, लेकिन फ्री मइहाँ मिला रहा, वहै भर के आवा रहा, और वहै खाली भा, तब से हम दोबारा नाहीं भरायन। अच्छा, और तब और यही चौरहवा पइहाँ एक जने टेंट के दुकान किहा हैं, तो उनका गैसवा उठाए के दे दिन किराए पइहाँ, अब वह किरावा पइहाँ चलावत हैं, और जौन ओसे किरावा पावत हैं, ओका दोनों जने आधा आधा बाँट लीन जात है। बहुत दिमाग लगावत हो बनवारी भइया तू। का कीन जाए भइया, बड़ी महंगाई है, दिमाग तो लगवहिन परत है। अउ ई बतिया मलकिनिया जानत थी? भाई, वह जनती तो दे देती, जीव खाए लेती हमार एकदम। वह वहका भरौती जरूर, चाहे जौन हो जाए, चाहे गोहूँ धान बेचे के परत तो का। उनका जीभ बहुत बड़ा है, उनका जब्भे मन कहत कुछ बनावे खाए, तब्भे जैती फट से जलौती और पट से बनाए के चट से खाए लीन करती। वह गैस हमें किराए पे न चलावे देती, वह नाई जानत ही। अच्छा, अब गैसवा वैसे नाई लेके जाए के पायन है हम घर मा में से। उनका एक से एक हम खौफनाक समाचार सुनावा है। गैस दग गवा, मनई मर गए, कहूँ ई होइगा, कहूँ फैक्ट्री दग गा, कहूँ गैस से आग लाग गा, पता नहीं का का हम उनका धमकी दीन है, डरुआवा है। तब जाए के वह मंजूर किहिन ही कि ले जाओ दयाओ, नहीं तो गैसवा वह देती थोड़े। अब्बे तनिको झूठो जान पावे कि गैस किराए पइहाँ दिहे हन, तब वह हमार जीव खाए ले, पिंडे परि जाए एकदम हमरे। कहूँ महीना खाड़ पइहाँ कुछ खर्चा आए जात है जेबे मइहाँ, हियाँ 10-5 परा रहत है, तौनो देखत ही, तौनो निकाल लेत ही हमार। तो यही मारे हम चुप्पे ई काम किहे हन, बताए नाई हन। लागत है मलकिनिया से नाराज बहुत रहत हो तू। खाली यही मारे तो हम लोग पीछे हन। सरकार जौन उनका मलकिन बनाई दिहिसी, यही मारे वह सभे शेर होइ गई ही। हमार सबके सम्मान करब छोड़ दिहिन ही एकदम। सबके सब पूरे पूरा हमरे तोहार गलती है का जान लो। अबहीं देखो मलकिन के ओहदा दे दिहो तू तुरंत। लागत है बहुत नाराज रहत हो दुलहिनिया से तू। नाराज? नाराज हम काहे रही? नाराज रहे वह। कुछ उल्टा सीधा जैसे बोलत ही तैसे लागित है मारे कचरे। काम चाहे जौन करित है हम घर के बहिरे के, लेकिन उनका हिम्मत नाई है कि तनी सा जबान हुमास के हमरे सामने बोल दें। अगर हम बोल दिहन कि आम होए तो आम कहिहैं, और हम कहन कि इमली होए तो इमलिन कहे के है उनका। मजाल नाई है कि उलट के जवाब दे दें। आम का अमरूद कह दें और इमली कहिहैं बैर बताए दें। हम्मे लेकिन भरोसा नाई होत है बनवारी भइया, तोहरे भरोसा ऐसे नाई होत है। अबहीं तो वहीं नहीं, अबहीं गई ही कहूँ बाहर, और नहीं तो अगर तोरे सामने होती तो अब्बे कहतेन कि ये दिवाली पइहाँ चलो, तो दिवाली पइहाँ में चल के दिखैती, इतना जान लो तू। इतना हमार दहशत है उनके अंदर। और गिर पड़ती तब, अरे गिर पड़े चाहे मर जाए चाहे उछिंद होइ जाए, हमार जबान काट देहैं, बनवारी के कहा ना करे, ऐसा होइ नहीं सकत है। और कहूँ दुलहिनिया आए ना गए होए, तके तोहार बतिया सब सुनत होए, तके तोहार खटिया खड़ी और बिस्तरा गोल होइ जाए। तू रुके रहो, आपन डोज नाई पायो है, बहुत दिन होइ गवा है, आज तू आपन डोज ले लियो। अरे बाप रे, मर गेन दादा। छोड़ दे मोटकी, छोड़ दे, हम्मै नाई आज प्राण निकाल लेहे, उतर। हम जानत रहन कि यही होए वाला है। भइया बहिनी, वीडियो के यहाँ लाइक जरूर कर दिहो, चैनल के यहाँ सब्सक्राइब कर दिहो, और कमेंट में यहाँ जरूर लिखो कि वीडियो कैसन लगा आप लोगन के यहाँ। बाकी तो ई नोक झोंक चले करत है।